कहाँ तक पहुँचा? तू फिर आइ गयू पूछे कहाँ तक पहुँचा? कहियो रेलिया में बैठी वैठी हयू कि नाही? रेलिया में ना हम पहिले पहिल चढ़े है। का करी, प्लेनवा के टिकटिये नाही मिला, एही से मजबूरी में हमें जाए के पड़त बा रेलिया से अपने बिटिया के घरे। पता ही नाही चलत बा कि कहाँ तक पहुँचे, कहाँ तक नाही पहुँचे। एही मारे तुहसे बार बार पूछत हई, और कौनो बतिया ना है। जब से ई बुढ़िया रेलिया में बैठी बा, तब से 72 दाईं हमसे पूछ चुकी कि रेलिया कहाँ पहुँची, रेलिया कहाँ पहुँची। केतनी दाईं तुहसे कहे कि अबहिन टेसनवा आवे में देरी बा, तब का बार बार हमें भुकवावत हयू? एक काम करी, तब तक फोनवा कइके अपने बिटिया के बताए देई कि हम आवत हई। ओसे अबहिन बताए ना है कि हम आवत हई। हेलो, के बिट्टी? हाँ माई, तोर बिट्टी बोलत हई। गोड़ लागत हई माई। अरे खुश रहो हमार बिटिया, खुश रहो। और माई, कैसे फोनवा किहे? बिट्टी, अपने मोबाइलिया से हम फोनवा करत हई। कहत हई ना बिट्टी, हम तोरे यहाँ आवत हई। तै आवत है? कहिया? का कहिया? रेलिया में बैठी हई, अब्बे पहुँचही वाली हई। तनी दमाद के पठाइ दिहे टेसनवा पे, कहि दिहे आए के हम्मे लइके जाए। माई, तै काहे ना बताए कि तै अवइया है? चल आवत है तो ठीके बा, तोरे दमाद के टेसनवा पे पठाइ देत है लियावे खातिर। और कहत हई ना बिट्टी, तनी कुछ बढ़िया बढ़िया खाना बनाए के रखे। ऊ कुल के टेंशन तै ना ले माई, अब्बे अपने जेठानी से कह के मुर्गा मछरी कुल मंगवाए लेत हई। तब ठीक बा, अब्बे हम रेलिया से उतरही वाली हई। अच्छा बिट्टी, तब हम फोनवा रखत हई। तनी गवहिया से कह दे टेसनवा पर से हम्मे आके लिया जाए, काहे कि पहिले पहिल आवत हई ना, तोर घरा पहिचनते नाही। कहाँ तक पहुँचे? तू फिर आइ गयू हमसे पूछे। पूछिब नाही, कुछ पता ही नाही चलत बा कि कहाँ तक पहुँचे। अगर बतावे में तुहें इतने दिक्कत होत बा, ते काम करो, तू यहाँ से उठो, हमें यहाँ बैठे देव। यहीं से बैठे बैठे देखा करीब कि रेलिया कहाँ तक पहुँची। नाही, ई सीटा हमार है, ऐसे कैसे तुहें बैठे के दे देई? तू जाए के अपने सीटा पे बैठो ना। जब नाय बैठे देत है तो जय नाई पूछी, तनी कायदे के बताए दिया करो कि कहाँ तक पहुँचे। जौनपुर टेसनिया वाली रेलिया खूब धमक, जौनपुर टेसनिया वाली रेलिया खूब धमक, माई मोरे अवैया हो नयनवा दूनो फारक, माई मोरे अवैया हो नयनवा दूनो फारक, नयनवा दूनो फारक, नयनवा दूनो फारक, माई मोरे अवैया हो नयनवा दूनो फारक, माई मोरे अवैया हो नयनवा दूनो फारक। पियजिया छील काट के धई दिए है। अब जाई माई के आवे के पहिले जल्दी से पकौड़ी छान के धई देई और बनाए दे मलाई मार के गर्मा गर्म चाह, ताकि हमार माई अउते भरे में चहिया के संगे पकौड़िया खाए बैठ जाए। तब वही लागे जिज्जी से कहिब कि जिज्जी जाए के बजरिया से तनी मुर्गा मछरी लाए दो, काहे कि हमरे माई के मुर्गा मछरी बहुत पसंद है। मुर्गा मछरी मंगवाइब और माई के खूब पेट भर भर के खियाइब। माई हमार आवत बा, हमें कितनी खुशी मिलत बा, काहे कि आपन तो अपने होथिन, यही से हमरे खुशी के ठिकाना नाय बा। कहाँ गई जिज्जी? जिज्जी, ए जिज्जी! काव कहत है छोटकी? यहाँ आइबू तब तो बताइब। काव कहत है छोटकी? कहत है जिज्जी, तोहरे लगे कुछ पैसा कौड़ी बा? हाँ बा ना पैसा कौड़ी। काहे, का होई? जिज्जी, तनी बजरिया चली जइबू और जाके तनी 2 किलो मछरी लेके चली आओ। 2 किलो मछरी? मनई आधा किलो लेत है, 1 किलो लेत है, तो इकट्ठे 2 किलो लावे कहत है। अब के खाई? घर में उतना कुल्ले साग सब्जी पड़ा बा, मछरिया के खाई? जिज्जी, हमार माई खाई, ओका मुर्गा मछरी बहुत पसंद है। मुर्गा मछरी पाई जाई तो साग सब्जी हथो नाय लगाई। काव कहे, तोर माई आवत बा? और नाई तो का, माई हमार कहत रही, बिट्टी हमार मना यहाँ नाय लागत बा, का करी तोरे यहाँ चली आई? तो हमहू कहे चली आओ, बिटिया घरे आवे के लिए का पूछे के बा? तो उहे हमार माई आवत बा। ठीक किहे कि नाही जिज्जी अपने माई के बुलाए के? बहुत बढ़िया किहे अपने माई के बुलाए के। अरे माई ना अपने बिटिया के यहाँ आई तो के आई? भाई भौजाई अइहैं? बुलाए लेव अपने माई के, बुलाए लेव, यहीं आके रहा खाए। बोलाए लिए है जिज्जी, बोलाए लिए है। अब्बे हमार माई अउते होई, तब ना पकौड़ी उकौड़ी छाने जात है, देखत ना है। अच्छा, ते पियजिया काटे है पकौड़ी बनावे खातिर? हम तो सोचे मसाला वसाला पीसे खातिर पियजिया काटे है। नाही, मसाला पीसे खातिर ना पियजिया काटे है, पकौड़ी बनावे खातिर पियजिया काटे है। माई आ जाई, चहिया बनाए के दे देब, पकौड़िया दे देब, खाए ले खुश हो जाई। माई आवत बा, कितनी खुशी हमें मिलत बा, उ तो हम ही जानत हई। काहे नाही, काहे नाही, खुशी तो मिलबे करी। ससुररिया में केतनो मनई भरा रहिहैं, नैहरवा से एक ठो भिखमंगो आ जाई, ओका देख के कितनी खुशी मिलत है। तू हमरे माई के भिखमंगी कहत हउ जीजी? हमार माई तोहरे नजर में भिखमंगी लागत है? नाही छोटकी, तोहरे माई के नाय कहत हई, ऐसे एक ठो बात कहत हई कि नैहरे से एक ठो भिखमंगो आ जात है, देख के कितनी खुशी मिलत है। और यहाँ तो तोर माई आवत बा, देख के तो खुशी मिलबे करी। वैसे छोटकी, अपने माई के लिए काव काव बनावे जात है? अबहिन तो जिज्जी पियजिया काट के रखे है, पकौड़ी बनवे जात है। माई आ जाई, चहिया बनाए देब, पकौड़िया दे देब, तब तक बैठ के खाई। जब तक माई हमार पकौड़िया खाई, तब तक तू बजरिया से जाए के 2 किलो मछरिया लेके चली अइबू। और तनी 2 किलो मुर्गो ले लियो सझवा के बनावे खातिर। 2 किलो मछरिया तो मंगौते है, अबहिन 2 किलो मुर्गवा मंगावे के बकिए बा। मछरिया तो जिज्जी माई यही जुनिया खाए ले, तो सझवा काव खाई, यही लिए सझवा खातिर मुर्गा मंगावत है। 1 किलो मुर्गा में हम लोग घर भर खाइत है, अब बुढ़िया अकेलवे 2 किलो मुर्गा खाई जाई। कुछ कहत है का जिज्जी? नाही नाही, कहत है और कुछ लेके आवे के बा बजरिया से। अरे हाँ, हम तो कहे के भुलाए गए, बजरिया जाते है तनी ठंडा उंडा हमरे माई खातिर ले लियो, छोटका बोतलवा ना लियो, बड़का बोतल लियो। जाओ, काहे खड़ी है? अब्बे हमार माई अउते होई। अब अपने देवरो के बोलत जायु कि जाए के हमरे माई के टेसनवा पर से लेके चला आवे, तब तक हम माई के लिए पकौड़िया छानत हई। गवहिया, तनी छाहे छाहे चलो, गोड़वा जरत बा हमार। इहाँ कहाँ छहाइबू? इहाँ छहाए लायक कहीं जगहिए नाय बा। चलो ना, अब तो घरा पहुँची गए ही, लेकिन कैसे तोहार चप्पलवा टूट गए, समझ में ना आवत बा। रेलिया से उतरत रहे, सड़िया हमार बाझ गए रही, चप्पलवा वही में टूट गए। ई तो कहो एक ठो बुढ़वा हमें पकड़ लिहिस, नाही हम तो मुँहे के भल गिर जाते। चाहे जौन कहो गवहिया, नेक इंसान रहिन, बहुते भल मनई रहिन है। लाए के हमें ठंडा उंडा पियाइन, बल्कि कहबो कि चलो तुम्हें पहुँचाए देई, तो हमही कहे नाही, हमार दामाद हमें लेवे खातिर आवत हइन। बहुते अच्छा मनई रहिन है, वैसन मनई तो हम देखबे नाई किहे। हमरे गौवा के न अम्मा, सब मनइवे भल मनई हइन, उ चाहे बच्चा रहे, चाहे जवान रहे और चाहे बुढ़वे काहे ना रहे। उ तो हम अपने अखिए से देखे गवहिया, तब न सड़िया बाझ के हम गिरत रहे, ताकि तुरंते हमें पकड़ लिहिन, लाइके ठंडा उंडा पियाइन। कहत है गवहिया, तनी हमार एक ठो काम कइ देबो? काहे नाय कइ देब, बताओ का करे के बा? तनी बुढ़ऊ घरा बताए पइबो कहाँ रहथिन? का करबू तू उनके घरा जान के? नाही, तनी जाए के उनसे भेंट कइ आई। रेलिया से उतरे के टेम में गिरत रहे, हमही के बचाए रहे न उ। ई बुढ़िया एकदम छिनरिये है का? ई हमार सास हइन। जब माई ऐसन बा त लागत बा इनके बिटियो वैसे ही होई। का कहत है ओ गवहिया? कहत है ये सहुरवा कहीं अपने बिटियो के तो ना सिखाए है उ। तुहू गजब के बाटे गवहिया, इतना दिन से हमरे बिटिवा के साथे है, देखत नाय हो कैसन सहुरवा ओका सिखाए है। नाही तोहार सहुरवा देखत है ना, यही मारे पूछ बैठे। अब सीधे से घरा चलो, नाही अब चार मनई देखिए ना तो हंसी खसारत होई। कौन ऐसन बतिया कह दिए कि हमार गवहिया कहतिन हंसी खसारत होई? गवहिया काव कहतिन, इनके बतिया कुछ समझ में अइबे नाय करत, अपने कहतिन अपने समझतिन। अरे कहाँ रह गए सासू माँ? अइबू? तोहरे जैसन सास पाए के तो हम तर गए। आओ बैठो यही खटिवा पे। अरे खुश रहो, खुश रहो दामाद जी, खुश रहो। तोहार गोड़वा ना छुअत हई, बेगिया रखत हई। अरे कहाँ गए, सुनत हई? देखो टेसनवा पर से तोहरे माई के लिया के आए गए। आए गए हमार माई? हाँ आए गई तोहार माई। अरे गोड़ लागत हई माई, गोड़ लागत हई। और माई आवे में कौनो दिक्कत तो नाय भय तोका? नाही रे बिट्टी, दिक्कत काहे के होई? जौने गौवा के मनइवे इतना नेक हइन, भल मनई हइन, उहाँ दिक्कत होई? काहे, का होइ गए रे माई? तोहार माई रेलिया से उतरे के टेमवा में सड़िया बाझ के गिरत रहिन, ओही में एक ठो बुढ़ऊ रहिन, आके पकड़ लिहिन। खाली पकड़ नाय लिहिन, लाइके ठंडा उंडा पियाइन, बल्कि कहबो कि चलो तोहरे घरा तक छोड़ आए, तो हम कहे नाई, हमार दामाद खुदे अइहें हमें लियावे खातिर, नाही तो हम उन्हीं के संगा चली आइत। ई बुढ़िया जौन बाय ना, लागत बा हमरे लोग का नकिया कटवाए के छोड़ी। एहमे नकिया कटवावे वाली कौन बतिया होइ गए? जानत है हमार माई बूढ़ पुरनिया है, सड़िया बाझ के गिरत रही, अगर बुढ़ऊ आके बचाए लीन तो नकिए कट गए। माई तै रुक, तोरे लिए हम पकौड़ी छाने ही, तब तक बैठ के गर्मा गर्म पकौड़ी खा। और गवहिया, देखो तोहार सास तोहरे घरे पहिले पहिला है, अपने सास के सेवा सत्कार में कौनो कंजूसी ना देखायो। नाही, सेवा सत्कार में काहे कौनो कंजूसी देखाइब? अगर कौनो कमी रह जाई तब वही लागे बतायु। तब जाओ सनीमा के कौनो टिकट उकट कटा के लेके आओ। तोहरे यहाँ सनीमा वनीमा तो लागे होई, जाए के एसी वाला टिकटिया कटा के लायो। और देखो कौनो अंग्रेजी सनीमा लाग होई, वही टिकटिया कटायो। हिंदी सनीमा हम नाय देखते। बुढ़ौती में कहीं तू सठियाए तो नाय गए हू? अंग्रेजी समझ में आवत है, जौन चली हू अंग्रेजी सनीमा देखे? का ये में समझे के बा? सनीमा देख के सब केहू हंसिहैं तो हमहू हंसिब, सब केहू रोइहैं तो हमहू रोइब, सब केहू ताली बजइहैं तो हमहू ताली बजाइब। कहाँ घुमावे के प्लान बनत बा अपने सास के? तोहार माई पगलाए गहिन, बाटिन करिया अच्छर भैंस बराबर। चली हइन सिनेमा देखे, उहो अंग्रेजी। कहत हइन जाए के अंग्रेजी सिनेमा के टिकटिया कटा के लाओ, उहो एसी में बैठ के देखिहैं। नाइट शो वाला टिकटिया कटायो। ई ले माई पकौड़िया पकड़ और गरमा गरम खा। तहूँ ना माई पगलाए गए, दमाद से के वैसे कहत है कि हमें अंग्रेजी सिनेमा दिखाए देव। अंग्रेजी तोरे समझ में आवत है कि सिनेमुए देखे जइबे? तो का होए गे अंग्रेजी सिनेमा देखे जात हई? अरे सिनेमा देखे से मतलब पैसा दे के देखे जात हई, उहो दमाद के पैसा से, कौनो फ्री में नाय देखे जात हई। अपने माई से कह दो हमरे लगे पैसा वैसा नाय बा। बुढ़िया मारी हमार बेइज्जती कराए के छोड़ी। काव कहत हइन रे बिट्टी गवहिया? तोर दमाद कहत हइन ना माई, तनी पैसा कौड़ी से उनके हथवा तंग बा। अबहीं सिनेमा उनीमा देखे के रहे दे। चल कौनो बात ना है बिट्टी, आगे पीछे देख लेब, कौन कही अबहीं चली जात है। अबहीं तो हम महीना दुई महीना रहबे करीब ना। वैसे कहाँ गए बिट्टी तोर जेठनिया? कहीं देखात ओखात ना बा, ओसे पटत उटत है कि ना तोर? पटत है माई, बहुत पटत है। हमरे जेठनिया से हमार बहुत पटत है। हमार जेठनिया गहिन बजारे तोरे खातिर मुर्गा मछरी लावे। तब जा, जाके देख, काहे खड़ी है बिट्टी? जा देख तोर जेठनिया बजरिया से मुर्गा मछरी लेके आए कि नाही। अगर लाए होई तो जा जल्दी से बनाए दे। मुर्गा के नमुआ सुन के तो हमरे जिभिया से लार टपके लागत है। बताओ, यही इतने समनवा में हमार 1000 रुपया खर्चा होइ गए। मरद हमार कैसे कैसे खट कमाए के परदेस से पैसा पठवथिन, अइहाँ माई के बोलाए के मुर्गा मछरी खियावा जात बा। आपन तो पैसा ये लोग के लागत ना बा, तो दूसरे के पैसा के कीमत ये लोग का जाने। बताओ, 2 किलो मुर्गा, 2 किलो मछरी बुढ़िया अकेले खाई। लागत बा अपने घरा कहियो खाए हुए के नाय पौतीन, ए मारे भाग के बिटिया घरे आए हैं। और के खियाई इतना इतना? वो आपन बेटउए काहे ना रहा, इतना इतना खियाए पाई? बेटवा पतोह खियाए खियाए के अत्त होए गा रहा हुइहैं, ए मारे भगाए दिए हुइहैं, कि अब हम नाय खियाए पाइब, जाके अपने बिटिया दामाद के यहाँ खाओ। और लागत बा बुढ़िया यहाँ हमें बिलवाए देई। बतइबे ना किस छोटकी कि ओकर महतरिया आवत बा, नाही तो हम मना कइ दिए होइत। उ तो बाद में हमसे बताइस, जब ओकर महतरिया पहुँचे वाली रही। अपना लोग खाई एक एक खड़िया, अब बुढ़िया 2-2 किलो अकेलवे खाई जाई। जिज्जी, बजरिया कइ के आइ गयू? लाए हऊ ना जौन जौन कहे रहे लावे के? कुल लाए दिए है। आ तनी जीरा मिर्चा हिसाबे से छोड़ियो, एक्के दिन में ना ओरवाए दिहू। नाही काहे एक्के दिन में ओरवाए देब? तोहार कौनो ठीक ना है। जब 2 किलो मुर्गा, 2 किलो मछरी अपने माई खिया सकत हियो, तो धनिया, जीरा, मिर्चा एक दिन में ना ओरवाए सकती हो? कहबू हमार माई ढेर मसाला दे के चटकार के खात है, त कहो एक्के दिन में कुल मसलवा ओरवाए देबू। नाही जिज्जी, हमार माई कम मसाला खात है, ढेर मसाला नाय खात है। जाई हम खनवा बनाए देई। ढेर मसाला नाय खातिन, लेकिन 2 किलो मुर्गा, 2 किलो मछरी अकेलवे चाप लेइहैं। चली तनी हमहू छोटकी के माई से भेंट कर आई, नाही तो इहे सोचिहैं कि जेठनिया बड़ी अकड़ू है, तनी से हमसे भेंटियो करे ना आया। और चाची, आवे में कौनो दिक्कत परेशानी तो तुहे नाय भय? नाही बिटिया, आवे में काहे दिक्कत परेशानी होई? इहे है, रेलिया से उतरे टाइम में तनी चप्पलवा हमार टूट गए, सड़िया बाज के गिर जात रहे, वही में चप्पलवा हमार टूट गए। लेकिन बिटिया हमार कहे बा, दमाद से कह के दूसर चप्पल हमरे लिए मंगवाई दी। दमाद से कहि के नाई, हमसे कहि के मंगवाई। दमाद कौन काम करबे करथिन? दिन भर तो खाली अपने यार दोस्त के संगे घूमा करिहैं। एक बार तनी यहाँ से ई बुढ़िया के जाए दो, तब वही लागे मेहरी भतार के बताइत है। जानत है उ चाची, हमार माई हमसे बतावत रही कि पहिले के जमाना में माई बिटिया के दुआरी नाई जात रही, अब अबहिन देखो सब एक दूसरे के यहाँ आवत जात हिन। तू बिटिया के दुआरी जाए के कहत हऊ, जौने गाँव में बिटिया के ससुराल रहत रहा, उ गाँव में माई गोड़ अस नाय रखत रही। उहे बतिया कहत हई चाची, उहे बतिया हमहू कहत हई। माई चल, खनवा होए गवा, खाए ले। खनवा होए गए बिट्टी, पकौड़िया खाई बाद में, जाई पहिले खनवा खाए आई। चल रे बिट्टी, खनवा परोस दे, खाए लेई, बड़ी कस के हमरे भूख लाग बा। बाप रे बाप, माई अपने बिटिया के गाँव में गोड़ अस नाय रखत रही, और एन्हे देखो, बिटिया एक आखर खाए के कहिस तो माई दौड़ के चली गइन खाए। का जमाना आए गए, इज्जत धइ दो ताक पे, पेटवे सब कुछ है।